बाबू सही तो हाँ, तबीयत उबीयत तो ना खराब है उनके? बाबू ठंडी में पेट जरत है। अरे मोरी माई रे, तो तोका सबका फोन करे के रहा ना, हम खुदे चले आई बाबू से मिलाई। अरे फोन में रिचार्ज नहीं आई। तो रिचार्ज डलवा ले होते भैया बाबू से पैसा लेके। हमरे दुनों नलकए पता नाहीं कहाँ चला गए हैं। बिटिया खिए खिचड़ी पहुँचाए, उन्हन सारे पता ही नाहीं ने। नहन सारे लागत बह गया है एकदम। गए होइए सारे गेंदा उदा खेलई। अब हम तो कतौ जाए नाहीं सकत ही, मिस्त्री लगाए ही, घर बनत बा। का करी इन्हन ससुरन खम। चला, लाद देत ही, सारे अइहें त लेके जइहें। अब एकवा लाद देई का लादी, इन्हन ससुरन पता ही नाहीं ने, लेकिन ले चलत ही साइकिलिया के लगा उठाए के धइ देत ही। जब अइहें नलायक सारन कह देब आके लेके जाए का। कहाँ रहे रे? कौड़ा तापत रहे। ससुर कौड़ा तापत है, खिचड़ी लेके जाए तोहका पता ना कुछ? कहाँ? अरे बिट्टी खिए बड़की, औ कहाँ? ए जिन पहुँचाओ, कौनो जरूरी है खिचड़िया? ससुर पहुँचउबे ना तो ओकर जेठान उठान ताना मरही, भैया, भैया, तोहरे कुछ आटत बाटत ना, का उन्हन लेके ना आवत है। यार, तुम्हें रोबावे के रहा तो छिया। हमका से मतलब ये जब मन के ढूंढी तिलवा खाए के तना देबे, हुआं एक एक बोरा पहुँचावत है। ससुरे तोहरे सबके बियाह कर दे तो ढूंढी तिलवा पेले के कढ़ाइए खूब। बियाह हो गया। अधिया खेत बारी करत हा, जानत हा, तब पहुँचाव जरूरी है। ससुर कर्जे काट के खिले आवे परे, चाहे वहाँ पहुँचावे के बा, चाहे कर्जे काट लियावा। अपनो खाए करता ही नहीं है, फालतू है तू बाबू, ये तू सारे खाए के नाहीं पावत है, हाँ? खाए के नाहीं पावत है, हाँ? पावत है, पावत है। हाँ, तब कैसे कहत है खाए के नाहीं पावत है? पावत है। सारे चार जने भाई सुनिए तो बेइज्जती होए। ना, सुने वाली बात ना है बाबू, मतलब कि उठा वाली बात है कि सरवा खरीद खरीद लइ जावा, हुआं पहुँचाओ, कौनो जरूरी है? उन्हों से घर में कमवा रहे हैं, अपन खरीद खरीद खाए पिए ढूंढी तिलवा गोला ये ले लुए। ससुर जवन रीत रिवाज चली आए, वो कत कराइन परे। एक बात है, ये लड़कियन के यार बहुत फायदा रहत है। बहुत फायदा रहत घरे रही, तब हक जमा रही, हाँ। और जब बियाह के घरे उनकर पठाई दे, हाँ। खिचड़ी लइके पहुँचावे खातिर यार। बियाह में इतना ले दे। हाँ। चरकट सारे, तुहूँ दुनू जने बियाह कइले, तोहरे सब खिए दू दू गठरी आवे गिरे, खूब पेला ढूंढी तिलवा संझा सवेरे। अरे यार, तब बियाह के पीछे पड़ा, जब करबे बियाह तब होई, कैसे नहीं होई जाए बियाह हमार से के। तो फाना हमार से बियाह करा भाई, बियाह होई। ए, पहुँचाओ उसमें का? और का तोहका दुनू जने बेचे में देखा धरे ही? का हुआ है? एमे का बा? तोहका सब बताओ जरूरी है। अरे तो बताओ, वही सब तबे तो लग जाओ। अरे सूंघत के, सूंघ के पता लगाइल का हुआ है? सूंघत। रुक गया। चाउर ये। थोड़े बा सारे मारब कनबोज लाल हो जाए। चाउर ये बे, चाउर ये, चाउर ये। उठा वो लाल लेके जा, दुनू मिले चला जाए तुरंत। और हमें का हुआ है? उहे वाला जाए बाबू। ये दुनू जाए बड़की बिट्टी की, दुनू। बड़की बुआ की है? हाँ, हाँ, हाँ। दो बार ये कमन जरूरत है राजू, पहुँचावे के, खून के खी पहुँचा दे, खून के खी पहुँचाई दे। काहे दुनू वहीं जाए, और छोटकी बिट्टी वाला घर में बांध के धरा बा। ओका जब पहुँचाई के आओ, तब एका लेके जाए। ए, तो कौनो जरूरी है, दू दू बोर ये पहुँचाओ, एक एक पहुँचाई दे ना। खाए करता ही ना, पहुँचावत हन बोरा बोरा को गिट्टी खिया। ससुर गांड फटे फटे नवाबी न घटे, एका ससुर पहुँचावे जरूरी है, बहुत जरूरी है। तोहका का मालूम? तू तो तुर्रू यस मोले खड़ा है, तोहका केहू कहे न। लाद बे, लाद बे, जब ले रहबे तब ले सुनावत नहीं लाद। उठाओ एक बुजरी मुंह। अच्छा, साइकिल जरूरी है, स्कूटी चबिये दे ले जाई। मारत ऐसे कनबोज लाल हो जाए, दुनू बोरी लदबे, उनका बैठा हुआ क्विंटल हवा बोरा है। बहुत वजन है ये यार। मोड़े का मेरी। लदावा। तो कुछ खर्चा बर्चा देबे? खर्चा बर्चा जब लौटाओ तो दे। अरे तेल पानी के देबे के नहीं तू। एहमा ससुर कवन तेल लागे? ए, तेहमा तो लागे, एहमा, एहमा। ए, घर से जवन है, ओथा खाई ले, ढूंढी बस करा, बस करा, बस करा, बस करा, बस करा, भाई। तोरी कंजूस बाप की का बस करा। बस करा, चला। देखे, डगर में कुछ उल्टा सीधा काम जिन कहे तोहन जात की। नहीं, कुछ, ए, ये। नहीं, जइहे, जइहे ले, जइहे लेके। होते हैं यार। गोलैया लेब का बाबू एमन? नाही, ईंटे पाथर धरे ई ससुर। सोचे था गोलैयो पटक दे, जइहे वहाँ कूचे के ना पड़े, वैसे नहीं, नहीं। मुँह डाय गपर गपर लीले चला जाए। पकड़ा रे, पकड़ा। इतना मोट मोट गोलैया बनवा दीने हैं। हम ऐसे भी दे रखे हैं बाबू। हाँ, तोहन बदे रखे ही, वो जौन एक करहिया में ढूढ़िए बांधी रही ना, ओमा गुड़ लागबे, दुनू मिला के चाट ले, और कराही साफ हो जाए, यही माजे के ना पड़े। हाँ, कुकुर है ये, हम सब भेगा कुकुर है ये, देख ला, देख ला। तो से भल ससुर दुनू जने कुकुर हैं, तू दुनू जने नूने के महंगे है। पहुँचावे जाए के रह गई। यार, पहुँचावे। चल बे, चल बे, चल। क्यों रे? इस बाप भगवान क्यों ना दे? चल भाग नहीं, भाग। ऐसा तो बाप से भल भाई साहब ना, जोगी फकीर हैं, जोगी फकीर। सही कहत है। जितना गिड़गिड़ाने हैं बाबू, 150 जाइस, बाबू, 150 जाइस ने, उतने में निकाल के दे देते हैं जोगी फकीर। बतावा, उतनी दूरी चलता ही, दूर साइकिल है, पंचर पुंचर भय का करबे? तो का करे के पड़े? केहू से भीख मांगे के पड़े? भीख मांगे पड़े, भैया दे दे, जाते भूख है, खिचड़ी पहुँचाई, पैसा ना है, पंचर होइ गई साइकिल। ना, ज्यादा मूड खराब, साइकिल फाइकिल बेचे के पड़े और का हो, पैदल चल जा, देखा खिचड़ी। हाँ, हे बे। हाँ? बेचे से हमरे दिल में एक ख्याल आ गया। का हो? कहते त कही। का बतावा? कि जवन कुल लादे हैं, हाँ। अगर बेच देवा जाए, हाँ। तो कैसे रहे? बाबू बहुत मारे हैं। हाँ? और मार के पठाया ना है। अरे, जब जान पही तब ना। हाँ? जब जान पही तब ना। बुआ ने बताई है? अरे, सरऊ चला, बुआ से बता दूँ, परेशानी रही, खिचड़ी ना पहुँचाए पाए अब की बाबू। सही कहा थे। ना? हाँ यार। उल्टा ताए, बुआ उसको छेड़ लीन होए। हाँ, जुगाड़ सही बताए बा, नंबर एक जुगाड़। एक काम कर, अगवा मोड़वा पे एक बनिया बैठे थे ना बजारे बजारे एक दिन। हाँ, हाँ, सही कहा थे। आओ चल, अगर बैठे वहीं तो दिन होए। चल, चल, आओ, आओ, कुछ आओ, बेटे आओ, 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 आओ। सुबेरे से सरवा आए बाटी, आज आमापुर के बाजार है, एक्का रुपये के धंधा बनाई ने। ए, 50 रुपये के धान गने तक गहन। एकदम जीव नरक होई। व्यापारी भैया जय राम। ए, पेल दे हमरे ऊपर, पेल दे, पेल दे, पेल दे। ब्रेक कम है, ब्रेक कम है। हाँ, तो बाप से कहते पहले ब्रेक लगवाए देंगे हमें। बाप, 1 रुपये ना देते हैं तो का ब्रेक लगवाए दें, कहते का को लेते हैं? जौन जौन देबे, धान, गेहूं, सूजी, मैदा कुल ले लेबै। सूजी मैदा ले लेबे? कुल ले लेब भाई। एक काम करा। चाउर कैसे ना, चाउर? चाउर कैसे है? चाउर तो 15 रुपये किलो है। 15, इतना सस्ता कैसे यार? अरे राजू, हर जगह चल रहा है, उसे तो बताओ। महीनका है, महीनका जीरवा वाला। जीरवा वाला है? हाँ। तो 14 रुपये लग गया, आवा। हाँ? 14 रुपये। 1 रुपये कम कर दिया भाई। अरे भाई, बतावा, तई जवन रेट चल रहा है बाजार में, वही तो लेबै। अच्छा, उतार, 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 जौने मिले तौने से। दे यार, गुजरी, तीन, दो, फाट दही है सबे, फाट दही, फाट दही। ये बतावा। का वो है? चाउर है महीनका। चाउर है? हाँ। तो निकाला फिर, खोला। कब ले तौलबे राजू, हमका सब जल्दी आए, कूद काद बतावा। कूद काद? हाँ, कूद काद। जा, 250 रुपये दे। 250? हाँ। 250 ना, 300 ले, तुरंत ले लिए। 300? हाँ। ए राजू, 300 पूरा लेबे? अरे यार, इतना बा भर के भाई साहेब। महीनका है, महीनका। चलो, तोहार बात है, दे दिया। हाँ? 300 ले ले। चल, धरा। ना, फिर हम आई बतावा। हाँ। ढूंढी तिलवा गोलइयो ले लेत है? लीन है का? वाह, वाह। दे दे, ले ले भाई। हाँ? ले ले भाई। ओकर बताओ, कितना देबे तब? 150 दे दिए भूखे। 150 ना, 500 पूरा कराया हमार। 500? 300 कर, 200 एकर, पूरा 500 कराया। ए राजू, तोहरे लाज वाज लागत बा कि नहीं? अरे, तो ये मेरे किसिम किसिम चीजिए हुआ है, या का हुआ है? ए, ढूंढी पेवर और सूजी खोवा का है? नहीं। ए, तब का? और लाई ऊपर से बाटे। हाँ। चला फिर हिसाब बराबर है। ला, 500 दा चली कम से तब। दा 500। लेकिन केहू कुछ कहे वहाँ जिन? ना, केहू कहा तो ना यार, निखिल पैसो तो यार घरे भुलाई गए हम। ए यार, सेठ यार, ये यार, तू गड़बड़ करते है यार, उठा भी चलंता बेच। अरे, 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 रुका, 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 हाँ, काहे गोसात है? पैसे भी बेचे तही यार। पैसो बा, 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 कौनो जरूरी नहीं रहा, उधार बाढ़ी पैसे हो तो। 70 दे देता दारू पिए की, सही में। 500 हमार पूरा करा, ओकरे बाद तू ही ले जाए, बेच, चाहे दारू पी, चाहे जमन करा। ए, चल बे, चल। चलते ना? जा भाई। जय राम। जय राम, जय राम, जय राम। हे, हे, हे। अरे यार, देखत रहे बराबर बकनिया है। पेले लाई भागा जात रहे, बौखलान ओखलान है का तू? कि पीऊ का है एक आध बोतल? सेठ जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। अब की हमरे नैहरे से खिचड़ी ना आयस, सबके खिचड़ी आइ गे, हमरे काहे इतना लेट होता है, हमरे समझिन ना आवत है। लागत है अबे बना उना ना का, इतना लेट होता है। अब भगवान जाने का बात होई कि फोनो ओनो हम ना करे कि हाल चाल हुआं के मिल जाए कि काहे बरे ना आवत की है खिचड़िया। पता नाही कहूँ बाबू बीमार उमार तो ना होइ गया हैं, यही बरे इतना लेट होता है। ना तो बाबू तो हमरे कब्बे पहुँचा देते, क्यों खिचड़ी ना आ रहा, तब हमरे आ जात है। पता नाही काहे बरे इतना देर होती है। बुआ, पाला जी। खुश रहा भैया। नमस्ते बुआ। खुश रहा भैया। का बा भैया, केस तू सबे पेरुआ एस मुँह लटकाए खड़ा है? कुछ ना है बुआ, बतिये वैसे नहीं है बुआ। बतिये का बा, बताओ भैया, अब हमरे बहुत घबराहट होती है। अरे बुआ, बतिये यही है कि हरदम हमसे आवत रहे दू दू बोरिये लादे लादे। सरकारी बस एक नाइट टेढ़ होके पहुँची ही यहीं तक। अब की सरवा छूछे ही आए बाटी। हाँ भैया, कुछ तो सब लेहू ना आया है। खिचड़िया हमारे कहाँ गा भैया? खिचड़िया ना आए बुआ, वही बतावा आए बाटी, बाबू भेजे हैं हमका से के। का भा बाबू, सही तो हाँ, तबीयत उबीयत तो ना खराब है उनके? बाबू ठंडी में पेट जरत है। अरे मोरी माई रे, तो तोका सबका फोन करे के रहा ना, हम खुदे चले आई बाबू से मिले। अरे फोन में रिचार्ज नहीं आई। तो रिचार्ज डलवाए ले होते भैया बाबू से पैसा लेके, हमका कम से कम बता दे होते। पैसा ही नहीं आई, बाबू सुरती खाई गई, अंगूठा का निशान कुल खतम कर दिन, जो रेखा है, अंगूठा कइयो बार लगवावे के बाबू के, लेकिन लाग ना, पैसा ना निकलत है। पैसा ना निकलत है? बड़ी मुसीबत है बुए। अरे मोरी माई रे, तोका सबका पहिले ना जाए के रहन, बताए दे के रहन, हमका केहू से फोन से कह दे होते, हमरे लगे फोन। गाँव सब झगड़ा भइया है, केकरे लगे लगवाई हम? अरे मोरी माई, बताओ, हमरे नैहरे में इतना मुसीबत चलता है, इतना तू सब परेशान है, और हमका पता ही ना आया है। इहे बिदा बुआ आपकी खिचड़ी उचड़ी ना पहुँचाई पाएन बाबू, ओकरे खातिर गोसाओ जिन। अरे भैया, कौनो बात ना है, नैहरे तो हमारे ना आए, अगले साल आ जाए, कौनो बात ना है भैया। आरी बगल जवन देवरान जेठान है, ताना ओना मारे सहिलू। अरे भैया, ताना ओना मारिए, हम पता है, हम खुदे बनाई लेबे, कह देब हमरे नैहरे से आया है। बनाई लू। हाँ, परेशान ना हो भैया, तू सभे। ए बुआ। का बा भैया? ऊ छोटकी बुआ किए खिचड़िए पहुँचावे के रहा। रहा, जिन बताओ, जाए दे यार। अरे भैया, बोलबे? तब फिर लाज लागत है, कवन मुँह दिखाई, बताई, बतावा। लाज वाली बात है बुआ, का कैसे भैया, बोली? का हम दूसर ही, हम पराई यही का? तोहरा सबके बुए तो वही। उहे सोच के हमका से एक बाबू भेजन बाटेन। हाँ, तो बताओ भैया, बताओ, का भा, बताइए। बाबू कहेन जा, चला जा अपने बड़की बुआ खिए। हाँ। उनसे बताई दे, छोटकी बुआ खी खिचड़ी पहुँचावे जाए। हाँ, तो भैया जा पहुँचाए आवा। का भा? मतलब कुछ बना उना ना आई, पैसवा ना निकलत है। बाबू कहेन जा, जवन 2-4 हजार रुपये अगर तोहरे बड़की बुआ दें तो लइ लेहा। अच्छा, मतलब हम पैसा देई? हाँ, दो देई चार पैसा? हाँ, 2-4 हजार दे दू, बुआ खिए पहुँचावे के है ना खिचड़िए। परेशान काहे बरे शर्मात है? शर्माए वाली बात ये है बुआ, हर साल लइ आवत रहे, पहुँचावत रहे। अरे भगवान, एमे कौन दिक्कत वाली बात ये है? 2500 दे भाई। हो जाए ना आराम से? हो जाए। ठीक है, यहीं खड़ा रहा, लाओ। तुरंत, तुरंत लइ आओ बुआ, लइ आओ। काम होई गो, काम होई गो 2500 के। हाँ, सही कहत है। 2500 ही, ओकरे बाद 500 रुपये हो, 2500, 500 रुपये के जुगाड़ होई गया है। 1500 बाँट लीन होए। बाँट लीन होए, ओकरे बाद चलो छोटकी बुआ की ने, ओनहु वाला बेच लीन होए, ओनहु से मांग लीन होए, काम बन जाए। ए बुआ, देर होता है, जाके पट्टी हमका से ढूंढी तिलवा खरीदे। ले भैया, ले। बा पूरा 2500 ना? हाँ, हाँ, भैया, पूरा बा, पूरा बा भैया। बा पूरा ही बा। पूरा बा। चल तई बुआ, यही खातिर आए रहे हमसे, अब जल्दी सबे ले जाके पहुँचावे के है छोटकी बुआ को। हाँ भैया, जा, कौनो परेशानी हो बताया, ठीक है? ठीक बुआ, ठीक है? ठीक, ठीक, चल तई बुआ, खुश रहा भैया, खुश रहा। बतावा ले, हमरे नैहरे में इतनी दिक्कत होई है, आ हमका पता ही ना। आ हमहू बकलोल ही, फोन कइ लेत रहे, अब की एक आध हफ्ता से फोनो ना करत है कि हमरे बाबू कैसे हैं। अब पेटो झरता है हमरे बाबू, हमहिन फोन कइ हाल चाल लइ लेत ही, पता चल जाए बाबू के तबीयतिया कैसे है, बता दी पैसा वैसा भेज दे ही, बिट्टी के खिचड़ी पहुँचाए दी हैं। हेलो। हेलो बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का बाबू, हमका तू इतना पराया कइ देहे हा? मतलब बियाह हमार कइ देहे, हम तोरे लिए पराई होइ गई। का भा बिट्टी? घरे में इतना मुसीबत होइ गया है, मुसीबत पड़ी है तोरे सबके ऊपर, एक बार हालो खबर ना देहे हमका। कवन मुसीबत पड़ी बाटे? आए बाबू, इतना दिन से तहार पेट झरता है, एक रुपया घरे में ना आया है। और खिचड़ी बरे का हम मरी जात रहे, नाहिन पहुँचते खिचड़िया, ओइसो ना आया है। हमका कम से कम बताए तो देहे होते। कवन कहत रहा हमार पेट झरत बाटे? अरे भैया, अरे यार, हैं दोनों जने बताएन, बहुत पेट झरत है। हमारे जाड़ के मारे 2 दिन से टट्टी ना हो दे, ससुरे हमार पेट झरत है, वहाँ पर जाई अब तोहरे ही। तहार पे, बताओ बाबू, काहे अब काहे झूठ बोलत है? बताओ, तहार पेटो झरत है और पैसो ना है घरे में, एको चुरकी छोटकी बिट्टी खिए खिचड़ी पहुँच जाए। तो के कहे पैसे ना आए? पैसे तो काल धान बेचे, पैसे कहाँ कमी पे? अरे भाई, अरे बाबू, भैया, अरे यार, हमका बताए न, ठीक है। और सारन के सवेरे हम खिचड़ी लाद के पठाए, गेहूं, चाउर, ढूंढी, तिलवा कुल पठाए, सारे कहत हैं कि बाबू बड़ी दशा खराब, पैसे ना निको घरे। सही में बाबू? और का? अरे मोरी माई, बाबू, वो सब आ रहे हैं, हमसे कहेन का पता है, बाबू की तबीयत खराब है, पेट झरत है, और सुरती मलत मलत ना उनके हाथे के रेखवा मिट गया है, पैसो ही ना निकलत है खतवा में। आवे सारन का आज उनकर रेखा हम मिटाई, आवे दे, आवे आज तेल लगा के लाठी में बैठे था, ये सारन का हड्डी तोड़ब, आवे घरे पहुंचे दिन का। बाबू, बाबू सुनो पहले, और का कहेन पता है, पैसा ना आए है, हम देहे ही छोटकी बिट्टी की खिचड़ी पहुंचावे खातिर 2500 रुपये देहे ही। कि हाँ जाए भैया पहुँचाए देहे। कहो राम का कोप ससुरे, हमका लागल देखा गेहूं चउरो बेच लेहेन, तोसे 2000 रुपयो लीने हैं। बतावा राम का कोप। 2500। आवाज, आवाज सारेन का, आवाज, आज हाथ गोड़ सारेन दुनू तोड़ के बैठाई थे। बतावा सारेन के, हमार बेइज्जती करत हन। बिटिया के हियाँ हमरे गएन, कहन सारेन के बाबू के बड़ी दशा खराब बा, बाबू के पेट झरत बा। अब अपने बुआ सारे 2500 रुपये मांग लेहन, और जवन हम लाद के देहे रहे, ओका नालायक ससुरे बेच के अपने जेबा में डाल लेहन। आवे सारेन के, लाठी में तेल लगाइ के बैठे बाटी, और कराहू धरे ही। आवे सारे तब इनका आज कराही चटवाई थे, और हाथ गोड़ दुनू जने सारेन तोरी थे। पहुँचाए के आई गए रे? हाँ बाबू, आई गए, लावा छोटकी बहू खी वाली यहीं लगते पहुँचाए के आओ बाबू, तब बैठब। नाही, पहले एक कराही चाट, दुनू मिले थका मांदा आवत होबे, पियास लाग हो, पहले कराही रहे ना बाबू, लाओ बोरवा निकाले ना। पहले चाट, पहले कराही चाट, पहले कराही दुनू मिले चाट। ए, तो कराही चाट अब। ए, तू चाट ला, हम बोरवा निकाली, तो कहाँ बोरवा? ना, चल चाट, तहूँ चाट। निकाल, निकाल। तहूँ चाट। अरे हम चाटे, ए बाबू, ए बाबू, ए बाबू, ए लग जा, ए बाबू, ए। नालायक सारे, हमार इतनी बड़ी बेइज्जती तोहन कराइ देहे। कवन बेइज्जती? गए बिट्टी खिया सारे 2500 रुपये मांग लाए, अब गोहूँ चाउर सारे बेच ले, हाँ, ढूंढी तिलवा। के का पैसा मांग ला, ये के का है? कहाँ रहा भाई, अजी बताई तुमके कहाँ? अबे फोन आ रहा हमरे लगे। कहाँ से? अरे बिट्टी फोन कह रही है, और के कह रहा? तू सारे नालायक दुनू जने चोरकट है। झूठा ही खरे कहत रही हैं। ए, मजाक करते हैं, बाबू। मजाक करते हैं? अबे, तुरंत ही पहुँचाए के आवत है दुई बोरा। तोहन के जेबा देखी, पैसा लेहे होबे तुम। ना लीने रे बाबू, ए, ना लीने, ए, ना ली। ई का हुआ? कहाँ पाए तुहन? तुहन के सारे नूनो खाए के पैसा नहीं रहे, कहाँ पाए? गिरा रहा वहीं। हाँ, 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 मोड़वा के टोटका करी रही, टोटका करी रही, वाह, होए। टोटका वाला पैसा। टोटका में ससुर अठन्नी चवन्नी चढ़ाई जात, हम टोटका ना जानी। 5000 चढ़ाई जात। के कहा था 5000 चढ़ाई जात? 2500। का देखा, एक दे तोहर ला ना बा। चल कर सारे, वहाँ गए है तुसे हमार बेइज्जती करावत है। कहाँ? बिट्टी खिया। अरे यार बाबू, बुआ मजाक करत होए। हाँ। मजाक करत बा? हाँ, का? लगाई फोन। अब नहीं। अब भाई दोनों जने सांप सूंघ रहे हैं। ना फोन नहीं लगावा, टोटका हम पाए बाबू, वहीं जौन तिरावा ना आया, वहीं करी रहा था। तोहन सारन कब कतौ खिचड़ी पठवाऊ ना, कहाँ उन लेके पठाऊ, कत्ता उन। पैसो दे देना, पैसवा। पैसवा 1 रुपया न मिले, एका पैसवा हम बिट्टी को वापस लौटाऊ। कौन बिट्टी? जहाँ से मांग के लाई है चोरका सारे। इतना मेहनत हमसे पाए बिट्टी के ही। मेहनत लाया है, जैसे बोरा लादे रहे ससुर एकर। बोरा लादे रहे हैं, लेकिन तू ले लेता है। कितना बात है? चाहे जवन हो, तोहन के चार आना न दे, फुटकर। एक नोट अच्छा दे दे। एक नोट लेबे? खिचड़िए जौन बेचे रहे ओकर वाले। सारे अबहीं बकरा खिचड़ी बेचे, अबहीं बकरा खिचड़ी बेचे। वो झूठ है, कहाँ तक पहुँचा बिट्टी? चल, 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 आ सारे घरे से निकाल दे। हम ना घरे से ना निकलो ना। घरे, घरे, घरे। देखा दिन पर घरे ससुर। जा लिया, जा, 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 नहीं रहो, अकेले रही, जा। चल नालायक सारे, तहूँ चल। कहाँ? चल घरे से निकल, तोहन घरे रहे जा ना। ये सारे बेइज्जती हमार होत बाटी चारों ओर। बेइज्जती तो सारे बेइज्जती कर रहे हैं। बस सारे, आज सारे दिखाई दिन पर सारे।